अब की सावन में सांवलिया बेटी मोरा ससुरा बाटी ना। अब की सावन मा सांवलिया बेटी मोरा ससुरा बाटी ना। सभवा बैठे मोरे बापा जी सोचें, किया कर लाऊं मैं चुनरिया, बेटी मोरा ससुरा बाटी ना। किया कर लाऊं मैं चुनरिया, बेटी मोरा ससुरा बाटी ना। अब की सावन में सांवलिया, बेटी मोरा ससुरा बाटी ना। अब की सावन में सांवलिया, बेटी मोरा ससुरा बाटी ना। अंगन बैठी मोरे मैया जे सोचें। अंगन बैठी मोरी मैया जे सोचें। किया कर रंगू मैं चुनरिया, बेटी मोरा ससुरा बाटी ना। किया कर रंगू मैं चुनरिया, बेटी मोरा ससुरा बाटी ना। अब की सावन में सांवलिया, बहिनी मोरा ससुरा बाटी ना। अब की सावन में सांवलिया, बहिनी मोरा ससुरा बाटी ना। दुआरा बैठी मोरे भैया जे सोचें। दुआरा बैठी मोरे भैया जे सोचें। किया कर पीटू मैं गुड़ियावा, बहिनी मोरा ससुरा बाटी ना। किया कर पीटू मैं गुड़ियावा, बहिनी मोरा ससुरा बाटी ना। अरे, तोहरे दूनो जनी यही लुकान बैठी हो। तोहरे पचन से कहे रहन कि चलो हमार चल के अमवा कटाए लियो, अचरवा छोड़ाए लियो, लेकिन तोहरे पचन के टाइम नाहीं मिला है। अरे हो लियो जीजी, हमरे पचन तो भुलाई गए रहन। चलो, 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 चलो जल्दी से, अपन नाई है, अभी घमवा है, ये है, नाई बरसत है, तो चलो काटि के फैलाई दिया जाए। नहीं, तोहरे पचन ऐसे करते ही हो, अपन काम रहत है तो पीछे पीछे लाग रहबू, ओकरे बाद में दूसरे के काम रही तो वहाँ से बगलियाए जाबू। ई नाई कहबू कि लाओ इनके कमवा है तो करवाई लेई। अरे नाही जीजी, ऐसन काहे बोलत हिउ दादा? जब कहबे किहन हमरे पचन कि भुलाई गए रहन कजरी गावे मा, तो नाई है, चलो अपन कटाई दिया थन, कटाई के फैलवाई दिया थन अमवा। ए जीजी, अचरवा बनैबू तो हमरे पचन के दियबू चीखे खरती कि नाई दियबू? अरे जीजी, चलतिउ नाई दादा, अब काव निहारे मा बाझ गई है, हैं? काव बाझ गई है निहारे मा? और चलो देर ना करो, नहीं तो घमवा निकल जाई। देखा तो यो 15 दिन के झकुरी है, तो ई झकुरिया खतम नाई होई तो अमवा कुल पाक जाई तोहार। चलो अब देर ना करो जीजी। हाँ चलो चलो, हम देर नाई करी थे, तोहरे ही पचन देर करत जात ही, वही गप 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 किहे रहबो बाती मा। ओकरे बाद मा आगे परक बढ़ाइबे नाई करबू कि आगे परक बढ़ाई दियो। अरे जीजी, इतना बड़ा बड़ा आम तू कहाँ से छाँट के लइके आयु है हो? हमरे पचन का बतइबे नाई किहू है, हैं? कहाँ से लइके आयु है जीजी? अरे दखिनाही ललिका, तोहरे पचन जनतिउ नाई, गए रहन आज खेलावन बाबा के बगियावा में। खेलावन बाबा के बगियावा में, अरे, एतना बड़ा बड़ा आम लाग है, एतना बड़ा बड़ा आम लाग है कि निगहवा नाई काम करत है तनकौ। त हम देखेन, हमरे लालिच लागी गए, त हम कहेन, "लीहे चली।" ओकरे बाद में चल के हम अचार बनाए लेइत हन सबका और बनाई ढारित हन। एतना बढ़िया से अचार बनाइब कि जेकरे नक नक तरे महक पहुँची, वही माँगे जरूर अइहैं। हे जिज्जी, कवन मसाला छोड़ के बनइबू हो? हैं? केतना महक रही? बताई दियो हमरे पचन के, हमरे जानी जाई अचरवा बनावे खरती। हमरन के तो कुछ मालूम ही नाई है। एक तोहरे ही सहारा किहन है हमरे पचन कि जिज्जी बताई दीहैं या बनाई ढरिहैं तो हमरे दुई कली चीख लियबै। बस, बस, खबरदार, तोहरे पचन कब्बो कहिउ है कि जिज्जी हम्मे अचार बनावे क है या खटाई बनावे क है, मुरब्बा बनावे क है, गलका बनावे क है, कहिउ है हमसे कि चलो हमार बताई दियो, हम बनाई ढारी? अरे नाही जिज्जी, कहेन तो नाई है, लेकिन अब की सोचन है कि अमवा खरीद के लाइब, ओकरे बाद मा जिज्जी का बलाए के लइके आइब कि जिज्जी चलो हमार बनवाई लियो तनी अचरवा, खटैया, मुरब्बवा। तब जब तोहरे पचन का बनवावे के होई, तब हम्मे एक दिन के पहिले बताइ दिहो। हम वैसे सोच लेबा कि कैसे कैसे हम्मे बनावे के है, काव काव मिलावे के है, नाहीं तो हम भुलाइ जाइत हन। देखत ही हमार एतना तर तबियत खराब रहत है, जब होत है जब हमरे ग्लूकोज चढ़त है, तो नाहीं एतना होश रहि जात है ना। और जब एक दिन के पहिले हम्मे बताए रहबू तोहरे पचन, तो हमरे होशिया कुल आइ जाई। हे जीजी, मने तू सहिए कहत हिउ ना, चलबा हमरे पचन के अचरवा खटैया मुरब्बा बनवावे खातिर कि नाहीं चलबू? अरे ललका दखिनाही, यहमें कवन दुई राय है हो, चलबई काहे नाई? तोहरे कही के तो एक जबान देखो। या दखिनहा जीजी, दखिनहा जीजी हो, नाई है, चलो हमरे खेलावन बाबा के बगियवा महकी अमवा लई आवा जाए हो, बहुत बड़ा बड़ा आम देखाते है। और वैसे बढ़िया बढ़िया अचरवा कलिया बनी, तो चटकारत बहुत नीक लागी जीजी, बहुत नीक लागी। रामो राम बताई थन जीजी, हमरे मुँह में पानी आई गए अमवा देखि के। अरे ललकी, तो एमहे कवन दुई राय है रे? चल बिहाने लई आवा जाए, ओकरे बाद में आज जिज्जी से बताई दिया जाए रतिया में, और सुबेरवा चल के हमरन के अचरवा खटैया मुरब्बा बनवाई दी हैं, सामनवा बताई दी हैं, वह सामनवा लाई के धई दिया जाई। देखत हो बाबू भैया बहिनी लोग, अम्मा काकी दीदी लोग, हमार अचार बनावत देखिन सबके झार समाई गए। जात ही बिहाने आम खरीदे खेलावन बाबा के बगीचा में। अब अइहें संझा का तो हमसे बताए के जइहें कि जीजी चल के हमार अचार बनवाई लियो। तो अपने घर तो मेहनत करते ही, वनहु घरे चल के दिन भर मेहनत करे के परी। ई नाई कहिहैं कि जैसे जीजी के घर चीख के जाई थन अचरवा खाई के, वैसे लाओ एक कली अचार दे दी जीजी चीख लियाई। देखा तो भैया, तोहरे पचन के गउँवा मा ऐसे हुअत है कि केहू के देख लेथी अचार खटाई मुरब्बा गलका बनावत तो लालिच लाग जात है, जाथी आम खरीदे पहिले लइके आवत ही। हम तैयारे नहीं कर पाई थन अचार बनाई के, वह पचन लाई के आम धई देत ही। अगर तोहरे पचन के गउँवा मा हुअत होई भैया, तो कमेंटवा में जरूर बतायो कि ऐसे हिसकादाजी चलत है। हे बाबू भैया बहिनी लोग, कम से कम वीडियोवा तनिक देर तक देखा करो, बहुत घाटा लागे लाग है, वीडियोवा कम चले लाग है, यही के नाता से बहुत घाटा लागत है। तो हाथ जोड़ के आप लोगन से हम बहुत बहुत रिक्वेस्ट करित हन, कम से कम वीडियोवा कहिया लाइक कर दिया करो, चैनल को सब्सक्राइब कर दिया करो, वीडियोवा एक नहीं दुई मरतबा तीन मरतबा देखा करो। ठीक है बहिनी लोग, अपने पचन जाओ अब घरे। चली थन हम, बदरी होई गवा है, अचार के आम काटे रहेन, कुल आम बिटोर के धई देई घर मा, नहीं तो पानी बरसी तो कुल खराब होई जाई, हमार मेहनतिया सारा पानी में फिर जाई। लेकिन हमरे वीडियोवा के देखब ना भुलाए बहिनी लोग, सब्सक्राइब और लाइक जरूर कर दिया करो। बहुत मेहनत परत है एक वीडियो बनावे में, बहुत मेहनत परत है।